सब होखे हुनर मेहरारू चाहे सुनर, सब होखे हुनर मेहरारू चाहे सुनर, ओही दहेज में मांगिला फॉर्च्यूनर। सब होखे हुनर मेहरारू चाहे सुनर। अब्बा जौन बड़ा गाना गावे वाला बनत हो करेठऊ, मारब सोझ होइ जाबो। हाँ, नहीं ते नाक पोछे के सहूर हइये नाई, मेहरारू चाही एन्हे करेठऊ के। एन्हे करेठऊ के एक से एक गाना आवत है, एक से एक गाना। का जानी कहाँ सुन सुन आवत है अइसन मेर गाना। अरे जीजी, हाली हाली सहदवा कर तू ना, नहीं बस साँझ होइ जाए, आरती टाइम होइ जाए, हमरे ही बाजार आ जाए तो कैसे जावा जाए? अरे आरती टाइम तो होइ गया है, अभी 8 नहीं बजा है भला। हाँ जीजी, 8 बजे ही वाला होई। जिन माता और बहनों को माँ का आरती करना है, वो जल्द से जल्द माँ के पंडाल में पहुँचने का कष्ट करें। बड़की अम्मा, आरती होइ जात है, चला जल्दी से घरे, चला, चला जल्दी से। अरे ललकी, अपने ही गंगवन के अलौंसवा बा कि पुरवा पर की बा? अरे जीजी, एक आध दाई और गोहरौते तो पतो चलत। सभी ग्रामवासियों को सूचित किया जाता है कि आरती का समय हो चुका है। सभी लोग जल्दी से जल्दी माँ के पंडाल में आएं, आरती होने जा रही है। नाही रे दखिनही, अपने गंगवन में की तो हुए। अरे जीजी, बड़ा जल्दी 8 बज गए। अरे नाही ललका जीजी, अभी नाई बजा हुई यार। Hello, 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 hello. तो माताओं और बहनों, 8 बजने में 5 मिनट बाकी है और 5 मिनट बाद माँ की आरती शुरू हो जाएगी। आप लोग जल्द से जल्द माँ के पंडाल में पहुँचने का कष्ट करें। वाह, देखो, 5 मिनट और बचा है बस। अब का होई जीजी, 5 मिनट में कैसे पहुँचबू, कैसे नहाबू, कैसे धोबू, कैसे कपड़ा लत्ता पहिरबू और कैसे फाट परबू पंडाल में माता जी के? अब जरा जा, ई कुल उन्हीं बूढ़ा के नाते हुआ था, वह बूढ़ा टूढ़ा के नाते। ए नवरत्न में सहादा काटे भिड़ाई दिए हैं। इतना कहन कि रह दियो अम्मा, रह दियो, नवरातन पार हो जाए तो तभी लागे सहादा वादा कटवायो। लेकिन मारिस ई बुढ़िया संझा सुबेरे हमार जीव खाई लीस जीव, हमार एकदम से नरक कई दिहिस ई। बतावा बहिनी, संझा सुबेरे माता जी के आरती हुआ था, तब बूढ़ा संझा सुबेरे खदेर देती सहादा काटे के। अब हमरे कूदत फानत खेते आई, कूदत फानत घरे जाई। अब राम दे बताई तो हमरे बहुत जोर से पितकोप लागत है बूढ़ा के ऊपरा। इनाई कहन कि नवरत्न खत्म हो जाए दी, तही लागे सहादा पहादा कटवाई। अरे तो बूढ़ा का करही खाए, गए हुई नहा धो बोरा बिछा के बैठी हुई है अपन माता जी के पंडाल में। पतोह चाहे आरती करे के पावे चाहे ना पावे, चाहे जा चूल्ही भाड़ में। अरे वैसे अम्मा, ये झगड़ा करत रहबू सब जने कि चलबू अब लेके धनवा? हाँ जीजी, अभी टाइम ना पास करो, चलो बान्हो एक एक बोझ और लेके भागो यहाँ से जल्दी जल्दी, चला जा। हाँ हाँ बान्हो जीजी बान्हो, नहीं तो देर में और देर हो जाए। हाँ नहीं ते। ए बूढ़ा कलसा पूजाइला, आए बा नवरातन। ए बूढ़ा कलसा धराइला, आए बा नवरातन। 9 दिन के नवरातन में भजन कीर्तन होता है। 9 दिन के नवरातन में भजन कीर्तन होता है। ए बूढ़ा टिकवा लगाइला, ए बूढ़ा टिकवा लगाइला, आए बा नवरातन। ई कलुआ तो आउ जहाँ पावल तहाँ गाना गावे शुरू कर देता। एकर गाना हम भुलाई के गए, पनही के। अच्छा जीजी, बान्हा जल्दी से बान्हा, तोरे बात में ना आवा, बान्हा तू। तो बान्हा तू ना है तोहरे सब है कि हमरे ही नावे लिखा है। बान्हा जो ना बिछा बिछा धरो ई पे साधवा। इतना दिन से भूखी है, ऊपर से और उन बचन हमारा दिमाग खराब कर दिए थे ने। बान्हा सब जने। अच्छा जीजी, गुस्सा हो ना, गुस्सा हो ना, हमरे बानी तो तू खड़ी रही बस। अरे मोरी माई हो, जैसे गोड़वे नहीं घुसका था। जरे जा, तनको हिम्मतिये नहीं रही ये तीने दिन में। ये हमारा मन कहा था कि धान पिसा, ये भुइयां पटक दे। हाँ नहीं ते। अरे बड़की जीजी, अरे बड़की जीजी, गड़ा था बहुत जोर मुड़वा में। अरे बड़की जीजी, अरे दैया रे दैया। अरे जीजी, भुइयां नहीं, हमारा तो यह मन कहा था, नहीं चला जाए बूढ़ा खपड़िया पटक दिया जाए। करे दखिनही, बूढ़ा के ऊपर काहे गुस्सा देखावत है? ई बूढ़ा के तो ई दुर्गत होत बा हमन के। आ जरा जा, जाते जाते भिनसार हो जाए, हमें तो लागत है आरती उरती खत्म हो जाए। जब लग हमरे घरे पहुंची तब लग पूरा खत्म वतम हो जाए। नहीं जीजी नहीं, अभी शुरू नहीं था आरतिया। चला हाली हाली चला, अब भूखा परे जा, इतना गरुआ की घुसकी नहीं मिला था, का हाली हाली चली। चलो नहा धो निकल फट से आरती में, और का करे खाए। तो माताओं और बहनों, आरती शुरू होने जा रही है, क्योंकि 8 बज के 10 मिनट हो गया है और बहुत विलंब हो रहा है। ये लियो, तब नाई तो अब बनी। लागत बा आरतिया शुरू हो जाई रहिए में। ओम जय अम्बे गौरी, मैया जय श्यामा गौरी। ई लियो, ई खड़ा होई के आरती करो धान पिसान लइके। ए काका, शंखवा बजा दो, आरती का धो। अब्बा मारब करत हो, तोहार मुँह पाछे हो जाई जाने। हाँ नहीं ते। ओम जय अम्बे गौरी, के बनी। जब तक हमरे नहाब धोवा जाए, तब तक कुल आरती खतम होई। ई कुल वाले बूढ़ा के नाते हुअत है। कह दा इनकार किहेन कि अम्मा रहे दो, सहतवा काटे ना जाब, रहे दो अम्मा, ना भेजो, लेकिन नाही, जबरदस्ती पठाई दीन हम्मे। बतावा, एक तो 9 दिन के उपवास हन बहिनी, अब आरती उरती न करी संझा सुबेरे, तब कौन फायदा बा हमरे भूखल रहले में? लेकिन के समझावे जीजी बूढ़ा टूढ़ा के? हम तो कहत है बहिनी, हमरे बूढ़ा का दशा बहुत है खराब। बूढ़ा हमार हो बहुत परेशान करे, बूढ़ा हमार हो बहुत परेशान करे। संझा सुबेरे रोज सहदा कटवावे, संझा सुबेरे रोज सहदा कटवावे। काटे नहीं जाई तो हमें गरियावे, काटे नहीं जाई तो हमें गरियावे। लई जाता यमराज जल्दी, लई जाता यमराज जल्दी, बूढ़ा के उठाए बहुत परेशान करे। लई जाता यमराज जल्दी, हो लई जाता यमराज जल्दी, बूढ़ा के उठाए बहुत परेशान करे। बूढ़ा हमार हो बहुत परेशान करे। माई हमार हो बूढ़ा के अपमान करे। माई हमार हो दादी के अपमान करे। अब्बा मारब करे ठो तुहार दुई तमाचा, ई ऐठ जाबो। हाँ नहीं ते, एक तो वैसे हमार पिया बरत है, ऊपर से तू और सुलगावत है नहीं। अरे जब देहिया में हमरे आग लागा है तो और का कही बूढ़ा टूढ़ा के। अरे नहीं जनात है कि एक तो मोटकी भूखी प्यासी ही, एक तो आरती फारती टाइम होत है, तो का करे खेते सहदा काटे के पठाई है। चलत है घरे आज, आज बूढ़ा के भद्दरे भाई हो जाने लिया। बिहान से हम तो आइब नाई जीजी, एका बताइ देइत है। अरे पहले चल तू हाली हाली दुनो जनी, ई खड़ी होके बकतही छाटे हू कब से। हाँ नहीं ते। चला हो जीजी, चला, चला हाली हाली। अरे जीजी संभरी रहा, संभरी रहा, नहीं तो हमरे ऊपर उल्टी जाबू। अरे दखिनही हमार हालत खराब होइ गया है, बोझवे नहीं समरथ, हम का करी? अरे मोटको गदहियो भैंसियो, तहार खवाई डार है खवाई। खाली भर भर थरिया खाई जानत, मोटको ढकेलही के जानत हियो। काम करे तोहरे बस के बात नाई है। ये कपुआ से धान लावत लावत हम नानी मरी गई नहीं। हो देखा इनके बूढ़ा टूढ़ा के, हो देखा। मनो भूखे पियासे इनके कहे गएन सहदो काटे, ऊपर से उल्टा हमरही ऊपर चढ़ुआ आथिन। हाँ मोटको भैंसियो, बड़ा एहसान कइ दिउ तू हमरे ऊपर। का रे मोटकी, डठवा का होई गे डठवा? ई तोनन के बलिए बलिए काहे काट के लाए रे? इहे इतना ढोवत ढोवत आफत आई के, और तू कहा तू डठवा लिहे आए हो तू। जा तू काट के लावा बूढ़ा डाठ फाट। अरे जीजी बोझवा ई गिरावा जल्दी से, नहीं तो हम गिर पड़ब तोहरे ऊपर, गिरावा जल्दी। अरे मोटकी गदहिया, हम कहेन कि जाओ गोरुअन खातिर तनी काट लाओ हरियरा, तो तू इहे बलिए बलिए काट के लेके आई मोटको। ये कि काम तोहरे तीनों जने ढंग से नाई कर पावत हियो। तीन के तीनों जनी हुई एकदम से उहे गोबर गड़िए से, जानी? का जानी का तोहरे सबके माई दादा सिखाई पढ़ाई तोहरे सबके भेजे है नादा। बड़की दीदी यस मेर के पित कोप लागत है बूढ़ा को परा कि का अब बताई हम। अरे दखिनही हमरे देहिया में तो आग लग गया है आग, बूढ़ा के बतिया सुन के। या मना कहा था धना के बोझवा पटक दी बूढ़ा खपड़िया पे। छिमरा जा धना वनवा लई। लेकिन तनी लिहाज करे कि बूढ़ पुरानिया हुआ। नहीं तो अब्बा ना खूब बढ़िया के मजा चखाई आज। अब पटको ही जीजी लिहाज जगवा करी। रही जाओ, हम ही कुछ करे के बड़ी लागत है। अरे मोरी माई हो। हटा दादी, भागा वहाँ से, भागा। ए दखिनहा, ई का कइ दिहे रे? अरे मोरी मैया हो, अरे दादा हो, अरे लई मोटकी हमार परनवा, अरे मोरी मैया हो, अरे मोरी दादा हो, मार डारिस मोटकी, मार डारिस गदहिया। अरे मोरी मैया रे, भैंसिया चढ़ गई ऊपर, गदहिया चढ़ गई। अरे दादा रे, अतिया पटवारी कहाँ रे समावा? अरे माई हो, ये मोटे गदरी उठत रही। अरे बचा रे ललकी, बचा रे दखिनही, बचा। कहाँ गए रे तोरे दोनों मिली, कहाँ गए? नीक भइल बूढ़ा तोरा साथे, नीक भइल। जैसन करनी वैसन भरनी तोहार। अरे दखिनही, काहे न चलतू हाली हाली उठाओ बूढ़ा के, चल उठाओ। यह देखो, इन्हें ज्यादा मुँह चर्रान है बूढ़ा खती।